चलो उधर रखो रस्सी। तो हियाँ से रखिए ना। अरे जीना के उधर रखो, ये सब तो घर आ रहा है, यहाँ से नहीं। ये सब टूट जी, सब टूट जी है, सब बीच में ना, हाँ, बस नापो, ठीक है, हैं? हाँ। ठीक है। ओ अरे, का बनावत हमरे घर पास, हाँ? वो अंदर से दाब रहे हैं, ठीक है? हाँ, उधर बढ़ा के रखो। हाँ। का दाब रहे हो अंदर से ने? का यू फीता उता लेहे कहाँ घूम रहे हो? अरे, ये सर्वे होइ रहा है सरकारी, वो जो है रास्ता बनी है यू। सरकारी सर्वे सब हमरे दुआरे करे के मिलत है, और रास्ता तो बना है, अब का बनी? रास्ता या जो है आरसीसी लागी, या सब टूटी जो बनवाए पड़े हो। का टूटी? सरकारी काम है, मा दखल। आए, हमसे कानून है, तुम करो ना बे, तुम का बतइबे? नीक भला हमार घर बनाए, जीना बने, अब बताओ तो टूटी। को है मालिक, को है, ओका बुलाओ इधर। इधर नेकपाल साहब, उनसे बात करो जाके। हाँ, नेकपाल के यहाँ बुलाओ। को है नेकपाल, इधर लेके आओ। बात करो जाके यहाँ। तुम है हो नेकपाल? हाँ, हम ही हैं, बताओ। अरे बाबूजी, जौन गलती हुई गई, माफ करो। कहाँ यहाँ बवाल में यहाँ पर हो, रोज रोज रास्ता बनवावा करत हो? सर्वे होइ रहा है पूरे गांव के, ई सब रास्ता बनी है, जो तुम लोग ये सब जीना बनाए ले हो रास्ते में, यहाँ गाड़ी नहीं निकल पाए रही, बड़ी दिक्कत होइ रही, तो इसलिए ये पूरा जो है सब तूड़ा जी, जो बनावा है गलत तरीके से ने। यो बताओ, घर बनवा से पहले नक्शा काहे ने बनवाए रहो? मालिक, माफ करो हमका, ई गाँव में यहाँ नक्शा पास कइके को घर बनवावत है। हम का जाने मालिक, अब बनिगा तो बन जाए दो। हाँ, तो बनिगवा, अब यू तोड़ा जी पूरा, ठीक है? तूरा जी? और यू टैंकर यू पूरा जो है रास्ते में बनाए दे हो, यू इतना ऊंचा है, कोई गाड़ी वाड़ी निकल पइहै भला इधर? अरे मालिक, काहे गुस्सात हो? रोड के ऊपर से बन जाई, नीचे चला जाई। अब जीना वीना बनि गए तो बन जाए दो। शहरन में ऐसा ही बनाते हैं, तुम पता नहीं कहाँ से नक्शा पास कराए लाए हो। यो गाँव केरा सर्वे आय, शहर ना है, समझो? तो हियाँ जो है हमरे हिसाब से काम हुई है। हम बनाए नहीं दिया भाई रास्ता, चाहे जौन हो जाए फिर। बने ना दे हो। हाँ, हाँ, हम नहीं बनाई दिया। बहुत बड़े तुम गुंडा हो, कोई ना बनाई दे हो। देखो नेकपाल साहब, जौन बात है तौन उधर सर्वे करो जाए। जब उधर सबको हो जाए, सबके रास्ते में नहीं तो उधर हम काहे सर्वे करे जे, हैं? उधर हम काहे सर्वे करे जो? तुम हमसे काहे गरम होइ रहे हो, यो बताओ। यो सरकारी काम है, हमरा काम है केवल जांच करके, सर्वे करके गवर्नमेंट के भेज देना। तो जांच हमरे उत्ती ना करो, हमार घर अगर तनको टूट ऐसी वैसी ईंटा भई तो नेकपाल साहब सोच लेव, तुमका अगर बनावे के तो हमरे जो है लाश के ऊपर तने निकरे के पड़ी। अरे उठाओ, ड्रामा ना करो। नहीं, हम बनाए नहीं दिया बे हियाँ तने रास्ता। तो लेटे रहो, हमका का करे? और रस्सी रखो, नापो, इनके छत्ता के ऊपर रख के नापो। रस्सी हमरे लाश के ऊपर रख के नापो, अगर बन गवा तो सोच लो, लाठी निकाल लेबे हम। तो तुम हमसे काहे चिल्लाए रहे हो, हैं? तुम हियाँ काहे नापे आइ गयो? यो हमरा काम आए, समझ गयो? यो हमरा काम आए, यो हमका काम हमरा करे दो। और यो जो तुम्हारा घर है, यो टूटी, और इका जो है एक हफ्ते के अंदर तोड़ डालो, वरना गवर्नमेंट अगर अपनी जेसीबी लेके तूरे, तो तुरवही तुमके रुपया देक परी और मंजूरिन के रुपया तुमको देक परी। हाय दादा, हमार घर टूट जाई, उमा इतना नुकसान हुई जाई, 1.5-2 लाख रुपये, और जेसीबी तूरे आई, उमा हमका पैसा देक परी, तब तुम कई सर्वे करत हो मालिक? तो सरकार के बुलडोजर ही है, ड्रामा हमसे ना करो कुछ। ए भैया, तुम इधर नापो आए कि यहाँ। आई लाठी फिर चली है यहीं पे, हाँ, जो का हमार घर तूरी, तो अब समझो खोपड़ी फूटी, यूं तो फीता उता लई जाए ना, बताइबे बे। अब हम थाने से पुलिस बुला रहे हैं, चार पट्टा पड़ी हैं, बस सारी गर्मी तुम्हारी दूर हुई जाए। चलो तुम नापो उधर से। पकड़ो उधर। नापे हम देबे नहीं, अब लेटे हैं, हमरे ऊपर लेटो। तुम नापो, इनके छत्ता पर रखो, उधर, उधर जाओ, उधर जाओ। हमरे ऊपर से नापो, और तू जो मुकदमा लिखा, तुम्हारे नाम में लिखवाई जाए। यार, रस्सी उस्सी कहाँ हमरे? नापो, गवाही जीना, इनका जीना ही टूटी। जीना अगर टूट, अब है सब हम फेंक देबे तूर ऊर के यहाँ। ठीक है, हग्गन केरा हम लिख देने आए और तुम रस्सी लेके आगे आओ। अरे बाबूजी सुन लो, आए दादा। अरे तुम, अब हमारा घर टूट गई। तुम इधर सुनो, काहे बाबूजी से मार लड़ी रहे रहो? अरे बाबूजी गुस्सा गए भैया, ऐसी आओ सुनो, कुछ लई दे के नहीं बन पे जुगाड़? लई दे के तो आराम से तुमका बात करे के रहे, मार उनसे गर्मी दिखाए रहे रहो, ऐसे बात हो सरकारी नौकरी। अरे हम का जाने यार, घर बनवा देना, अभी तूरे में यहाँ तो आंधी आ जाए, ऐस करो, कई रुपया खर्चा दे दे। तुम जो है 20,000 रुपया दे दो, बाबूजी का हम मना ले अब। हाय भैया, इतने गरीब आदमी 20,000 कहाँ से ने लेबे? तो 2.5 लाख करा घर नहीं बची रहा तुम्हारा? अरे भैया, कुछ कम कइ लो, हम मंजूरी धतूरी करे वाले आदमी। कम चलो, 15,000 दे दो, इससे कम ना होए। 10,000 भैया है, 10,000 ले लो और मना लेहो भैया। अरे लाओ, 10,000 दो। 10,000। लाओ, पूरे लाओ। ठीक भैया। बाबूजी यही है, उनसे कुछ बोले हो ना, ठीक है? गर्मी ना दिखाए उनसे वैसे। ठीक भैया, जो है, हाँ। इधर ना अब आयो, यू रास्ता जो जमाई पड़ा रहा, तो हम तो अरे, हम थोड़ा रस्सी उधर बढ़ाए देबे तुम। हाँ, हाँ, भैया, उधर। और सुनो, हाँ। मुत्तन घर जो है, जीना और घर सब रोडे में बना है। वो खानदानी ना है तुमरे? हाँ, उनका जरूर तुरवा दो भैया, ठीक? गिरवा देबे। हाँ, हाँ, चलो बता दे कौन घर है। चलो। भैया, उ जोन जीना रस्ते में बने हैं, हाँ, हाँ। यहाँ आ, इसे जो है, हक को रुपया लिहो, ना तो इका जो घरो ही तुरवाए दो तुम, ऐस करो, ठीक? ठीक है। चुप्पे से संभल ले, हम जा रहे हैं, ठीक? हाँ, हम जा, नापवा लेबे। आधे ली रुपया निकाल और आधे जी बाबूजी का द्याब, पूरे थोड़ी देबे। अरे बाबूजी, उससे बात भाई, वो गरीब आदमी, ओका तो छोड़ यार, वो कॉलोनी वालोनी आई रहा है, तो उसे घर बनवाए। दी का, बिना खर्चा पानी ले? अरे दिहिस यार। कत्ते दिहिस? ये जत्ते दिहिस रख लो। इधर तू, अरे मन, हाँ, कोई देख ना पावे। नहीं, नहीं, कोई नहीं। चलो फिर अगला कोई देखा जाए, नापा जाए। रस्सी का करे हो? रस्सी उधर है, वो चलो उठा लो, आओ। हाँ, ठीक। वो जो अपना खानदानी बताई थी। हाँ, ओके तो पहले तुरवावा जाए। धर के बत्ती रखी जाए। हाँ, हाँ, चलो। यह वाला घर है, हमका लगे जो बताए वो लड़का, हैं? हाँ। चलो नापो इका, पूरा गेट तक नापो, अंदर से टूटे। अरे भैया, यो का कर रहे हो? हैं? यो का कर रहे हो? तुम को आओ? ये हमरा घर आए। तुम्हारा घर है? का नाम है? मुत्तन। मुत्तन? हाँ। तो सुनो मुत्तन, हाँ। ये सर्वे हो रहा है गाँव के। काहे सर्वे? ये रास्ता बनी है गाँव में है दूसरे, ठीक? बहुत छोटे छोटे रास्ता हैं। हाँ। तो ये सब तुम लोग जो गलत घर बनाए हो, बड़े आगे बढ़ बढ़ के। गलत घर बना है। अरे हमका नहीं पता है, और इनका नाम लिख लो, ठीक है? मुत्तन लिख लो, ये गेट तुम्हारा टूटी, ठीक है? अरे बाबूजी, ऐसा ना करो, नाम काट दो, कुछ जो है समझ लो जो है। अब कहाँ कटी है? चलो। नाम वाम ना कटी है, ठीक? पैसा लगा है, बहुत मेहनत से घर बनवाए हम जो है। वाह, बात सही है तुम्हारी, लेकिन हम कुछ नहीं कर सकी थी, ठीक है? जाँच वाँच होइगी, हम नाम लिख के भेज अरे कुछ समझ लो जो है। नहीं, नहीं, आप कुछ ना समझो। अरे चलो यार, हम अगला दूसरे लोगन के चलो रास्ता चलो नापा जाए। अब अधिकारी चले गए का? अरे मुत्तनवा बैठे ला, इससे पूछे, इका घर बची जाई का अब किला में यहाँ? अरे मुत्तन, का हाल चाल? बढ़िया भैया, गन अपन बताओ। हमार ना पूछो, यू कह रहे हैं अधिकारी आ रहे हैं, घर तो नहीं बताओ था टूटी उटी? नापिन तो हमरा वहाँ कहा था, हमरो टूटी जो है। अरे तो भैया बहुत नुकसान हो जाए, लाखन रुपए गेट लाग है और इतना रुपया बने में लाग जाते हैं, तो तुम कुछ कहे नहीं? कहे रहन जो है। हमारा वो दे टैंकर जो है नाला खुदा है रस्ते में, कहते हैं जीना टूटी, टैंकर टूटी। हम कहें जो कहें हाथ लगा दियो कि खोपड़ी फोड़ डारब। तुम तो अपन टैंकर जो है रोड बनवाए, तुम्हारा टूटे चाहिए, हमरा का टूटे चाहिए? हमारा टूटे तो चाहे, लेकिन हमारा फुफ्फा जो है वह विभाग में यहाँ है, हम समझा देन, लई दे के जो है समझ लेहन। तो हमारा नाम कटवाए देव जो है। ओमा लागी पैसा, पैसा लगाए पे हो। हाँ, पैसा दे देबे थोड़ा बहुत जो है। कत्ता दे दे हो? अरे, कुछ दे देबे 10-20 हजार। अतने में काम नहीं चली, कम से कम 50,000 रुपया देव तो हम फुफ्फा तने कह के तुम्हारा नाव कटवा देबे लिस्ट सने। अरे भैया, अग्गन हमारा मतलब जो है बहुत ज्यादा पैसा बता रहे जो है। अरे, 50,000 देव ना, लाखन रुपये गेट बर्बाद हो जाई, तब का करी हो? हैं, 50,000? या तो बात सही है, पैसा तो ज्यादा लगे, 50,000 ज्यादा नहीं है जो है। अरे, कुछ कम कर लो जो है। अरे, जौन तुम्हें से कत्ते हैं? 40,000 ले लो। लाओ, जल्दी लाओ ना, अधिकारी गाँव के बाहर चले जाए तो नाव कटवा में मुश्किल लाग जाए। लेकिन एक बात सुन लो। हाँ। नाम कटिया चाहिए, सुन लो जो है। नाम तो कटे के बाद दूर छोड़ो, तुम्हारे इधर रास्ता ही नहीं बनाई दिया भाई हम। हाँ, घर न टूटे चाहिए। ठीक, ठीक, चली देन फिर। ठीक भैया, ठीक। 40,000 मार दे है, नीमा में से लाओ रख ली, 30,000 हम अपने जेब में रख लिए, और 10,000 जो है बाबू साहब के यहाँ दे के इनको घर जो है माफ करा दे के अब इधर रास्ता ना निकाले हो। अरे बाबू साहब, यूं कह रहे हैं, हमार घर जैसे जो है बचा दे हो, ऐसा यार इनको बचा दो, ये हमार पड़ोसी हैं यार। तो यार सबका बचा दो का, रोड अपने छत पर बनवाइब का? अरे नाही, तनुक वैसी बढ़ा दे हो, ये दे ले 10,000 रुपया है, ठीक, और इधर ना निकाले हो रास्ता, ठीक? ठीक है, ठीक है। ठीक, बाबू साहब से नहीं, तुम समझ लो, तुम्हारी बात चलत है यार। हाँ, हम समझा देबे उनका। ठीक, ठीक भैया, हम चल रहे हैं, ठीक? हाँ, और बाबूजी के साथ जो है, उनके गर्मी ना दिखाओ, उनसे मिले ना जाए। ठीक, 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 ठीक। अरे, कहाँ टहल ले इतनी देर से? पूरा गाँव अभी नापना है यार। अरे बाबूजी, वो है मुत्तन मिलगवार है। हैं? हाँ। काहे के लिए? अरे, वो बोले लगे कि उनको रास्ता सब घर टूट डरियो तुम सबके जो है। हाँ। तो पैसा वैसा दे दिए से। कुछ दिए थे इंतजाम? हाँ। कितने दिए से? तो ज्यादा नहीं, 5,000 दिए से। अरे यार, कुछ लाओ। चलो, अब दूसरे गाँव चला जाए, हियाँ साले बहुत जुगाड़ लगाए रहे हैं। बहुत तो मोटी पार्टी पकड़ो। चलो उधर, उधर। हाँ, चलो, 5,000 में का होई रही? तगड़ी पार्टी है ये। चलो, जल्दी रोड पर बनवाए हैं घर। हाँ, चलो, चलो। तो भैया, अगर ये वीडियो पसंद आई है तुमका जो है, ठीक है, तो सर्वे वाली, तो इका कमेंट करके बताओ, इका अगला पार्ट बनइबे, ठीक है? और का? और भैया, सब लोगन के जो बढ़िया कमेंट करत, उनके नाम पढ़े दे रहे हैं। तो सबसे पहले जो ये कमेंट में नाम पढ़े दे रहे हैं कि का, मसूद खान तंबौर, ये भैया लिखा था, "अजीज भाई, हम तंबौर जिला सीतापुर से हैं, सभी वीडियो बहुत ही अच्छी आती हैं, एक बार मुलाकात जरूर करना है आपकी टीम से।" मसूद मसूद खान। खान भाई, जरूर मुलाकात करब यार आपसे। नहीं, बस ऐसे लाइक, कमेंट, शेयर करत रहो और हमका जो है आगे तक बढ़ावत रहो। ठीक है। तो रोहित कुमार सुरमा देवी लिखत हैं, सही बात है अजीज भाई, आपकी वीडियो बहुत अच्छी लगती हैं, 2 साल से देख रहा हूँ। नाम रोहित कुमार, थाना बांगरमऊ, तहसील बांगरमऊ, जिला उन्नाव। अच्छा, रोहित कुमार भैया जो है उन्नाव से देख रहे हैं, बहुत बहुत शुक्रिया यार आपकेरा। और अगला कमेंट है भैया, इनका नाम है सुरेंद्र यादव, हरदोई जिला से। अजीज भाई बोल रहा हूँ, मेरा भी कमेंट करो एक बार, नाम सुरेंद्र यादव। सुरेंद्र यादव भाई, लो आपका कमेंट पढ़ लिहा गा, वीडियो पूरा देखा करो, कमेंट सबका पढ़ा जाई। और एक और हैं भैया, बहुत परेशान हैं, अजय कुमार लिखत हैं कि वीडियो बहुत अच्छी लगी, हमारा कमेंट नहीं पढ़ते हो अजीज भाई। अच्छा, अजय कुमार भाई, अगले कमेंट पढ़ दिया गा, कमेंट यार सबका पढ़ा जात है। और जलालुद्दीन मंसूरी लिखत हैं, आप लोग बहुत अच्छी वीडियो बनाते हो। जलालुद्दीन मंसूरी भाई का बहुत बहुत शुक्रिया। तो भैया, लगभग जत्ते लोग कमेंट करिन हैं, सबका कमेंट पढ़ दिया गवा है, ठीक है। आप लोग भी ये तना वीडियो के लाइक करो, शेयर करो अपने दोस्तन के साथ और बढ़िया प्यारा प्यारा कमेंट करो, ठीक है। हमार यूट्यूब चैनल सब्सक्राइब कर लो जाए, अजीज कॉमेडी या फिर फंजोयल टीम यूट्यूब पे यहाँ सर्च करो या बोल दो जाके, हाँ, आ जाए हमार चैनल, सब्सक्राइब कर लो।